स्टेशन मिला है हमको। नाक दी प्रधान। अभी नहीं, बाहर निकलने दो। प्रधान जी, जाई बुलाए के लाई का? बुलाओ, बुलाओ। तुम यहाँ खड़े हो जाओ सीधे। हाँ, क्या है? प्रधान जी आवा है, मिला। प्रधान जी है का? दाग दिए का? दाग दिए। प्रधान पलक। यार, तोहरे फोनन से फोन आए के हमका उल्टा सीधा बोला, कहा था लैट्रिन खा ले यहाँ। नहीं प्रधान, हम कुछ ना कहे नहीं। यार, प्रधान, इनका कहता बंदूक हटा। यार, हटा लो, अपना वोटर है फिलहाल। ये बतावा, तू फोन करया, धमकी देहा, हमका बुलाया कि आवा, हम तोका बताई, हम तोहार लोकेशन निकाल के आए ही। अरे प्रधान, हमार 2 दिन भवा फोनवा चोरी हो गया प्रधान। अरे यार, कहाँ फोने चोरी हो गया? प्रधान, हाँ। FIR करे यहाँ? FIR का आज है भाई, कह के आवत है, कागज लाओ। ना, घर से ले आवत नहीं। ले आओ, तुरंत ले आओ, कागज तुरंत ले आओ। हाँ, हाँ, प्रधान। यार, ये साजिश रच दी गई यार। नहीं, नहीं, बंदूक मत तानो, आरी बगले यार। प्रधान, अगर FIR की कॉपी ना हो तो गोली तुरंत मारब। हाँ, लेकिन आरी बगली देखे रहा, सोने की सिकड़ी प्रधान ले, क्या देखें? हाँ यार, तुम्हारा तो मोबाइल चोरी हो गया है। सही कहा था, वो चोरी हो गया है।